वाह रे डडुरारी वाले वाह, इतना बढ़िया गेहूं दावन है ना रे, बिना बदइले वाला ट्रैक्टर लदाइ ले हैं, बड़ा इतना चालू होइ गए हैं, हमें पूछते ना हैं, हैं? इतना होशियार हैं, नोडन है, अपने जीजा ने गेहूं हमें देवइ पड़ी, एदे अच्छा हम डारे दाव दाव करी, लिया डारे दुपहरवा में दाय ले, और दाय दे, और झरे में हुरियाई दे, भुजियाई दे, भर ले। ना जीजा अइहैं, ना जीजा ने देवइ पड़ी, या देखा, इतना जल्दी जल्दी, इतना जल्दी जल्दी हुरियाए हैं, बस दाना, तुरंत डारे जब पदेली में पाई दे, झरवा में हुरियाई दे, धई ले। हैं, ये दरहज लपटी है, नरवाइन लपटी है, वही में बूढ़ा लपटी है, वही में डारे जो पाँच छह डे पिलवा नहीं डाले, बुलौना लपटा है, ये। और हे ट्रैक्टरवा वाले देख लें, वो दरवा इतना होशियार और दरवा लिया दुपहरवा में खड़ा दे दे। गुजरो डाल दे, जब हमें, हमरे यहाँ हमें बोलावे के होई, तो हमरे यहाँ अइबे नहीं करिहैं। चोरे बदी डारे लिया दे, खड़ा दे दिए हैं। आ जब गेहूं दावे रहे तो नहीं भैया, अब ना थाली है, आज आया, बिहान आया, अब बरदो आया, देखा दे, ता बढ़िया बढ़िया मेहरारू और नींद नींद मेहरारू देख रही है, मुझे तो दारू अब पहले चल रही है दावत जोरदार नहीं दा। आए अंदर उधर हमरे यहाँ फोन लगाए दा, भैया तो आज गेहुआ दवाई दे, हम लोग ने गड़िया बोझी डाल दे, बोले उलड़ दे, ट्रैक्टरवा में, हाँ? लगभग बिछवा ने धुआं फेंकैया, देख ला इधर। ये डलपटी है इन भैया, या देखा, या चार जने धड़ा धड़ ना आया ना, ये जने लगा या पीछे एकदम धकेले जाते ना, डलवा धुआं इधर भेजा था ना, ये तो मेरे ऊपर रिटियान ना थी, धुआं फेंका थी, भदर भदर।